अरे मोटका, बाँट लिहो तो सजी बजी बैठी हो। अरे खाना पानी बनइबो कि वैसे बैठी रहबो खाली? अरे मने खाना पानी काहे ना बनइबे? तनी में बनावे थे। अब्बे जाई के बनाए ली थे। एक मारा हा तो दुनिया के काम, दुनिया के काम, फुर्सत ही नाहीं रहत है। भला बाँट लिहन तो सुकून से बैठी तो हन। बैठो बादी मोटका, जा पहिले खाना बनाओ, हम खाई जाई अपने कामे पहिया, तब तू बैठी रहो। बाँट तो लेबे करी हो, तोहरे सबके करकचवा हो जौन बँट गा है घर। अरे जाई थे सुखे, का चिल्लात हो? जाई थे बनाई थे, खाई लियो अब्बे, दाल भात बनाई थे। अरे बहिनी, बाँट लिहन है, तनी भर बनावे थे, दाल भात बनाए धरे दी थे। अब पूरा दिन तो आराम वही करे थे दादा, ये हमारे हम तो बैठे फुर्सत नाहीं मिला रहा कि बैठ जाई तनी भर। मोटका, का बनायू? लाओ खाई जाई कामे से, कामे पहिया। लाओ, का बनाई हो बताओ। ए, का बनाएन का है? दाल भात बनाएन है, आराम से खाई लियो और कामे चला जाओ। ठीक है, अब्बे हम तो खाई लेबे, चला जाबे। अब हमरे अम्मा गोहराई दे, दे दे खनवा खाई ली है। गोहराई काहे ना देबे? गोहराई दे देबे, खाई ली है तो जाओ, खाई ली हो, जाओ, खाई लो, जाओ। कामे पहिया गोहराई देबे, उन्हों दे देबे, खाई ली है। हे काकी, हे काकी, कहाँ जाते? तनी भर आवो, बैठो, दुई बात बतुआवा जाए तनी भर। अरे बच्चा, का हो गोहरावत हो? आइत है। जात रहे ना कहीं खेतवा मइहाँ देखे कि बीवा ओवा कुछ नो जानवर नुकसान ना करे और का। सुनेन है बहिनी कि तोहार लड़कवे बच्चा बाँट लिहिन ही, तीन के तीनों बाँट लिहिन ही, तब तू केकरे में हियो, केकरे में खात वात हियो? अरे काकी, हम तो केहू में नाई हन, सबका आपन धन हिस्सा सब दई दिहन। अब मोटका कहिन ही कि एक एक दिन सबके हम खायो, तो वह हमहू कहने कि चलो ठीक है, अब और का बताई। बहिनी, हम तो बहुत कहत रहन कि अबही ना बाँटो, ना बाँटो, हम मर जाबे तब बाँटो वाटो, लेकिन नाई मानिन, तब अब बताओ का करी काकी। अरे हाँ बच्चा, अपने मन के है कौनो चीज, जब मोर लोग अपने मन के करत ही तब का करब। ठीक है काकी, जाई देखी खाई ली मोटकी मइहाँ, आज मोटकी मोसरी है, और नाई ना होए तो हाँ कहे कि दियर मायू खनवे नाई है। ठीक है बच्चा, जाओ खाई लो, जाई थे हमहू, नाई तो एक्को ओर ना रह जाओ, ना हुएँ रह जाओ, ना यहीं रह जाओ। जाई बहिनी, जाई खाई ली, नाई तो कही कि देर में आयु तब का करी, है ये नाई खनवाई। जाई थे बहिनी, जाई थे, गोहराई थे, देखी थे मोटकी कहाँ है। मोटका, ओ मोटका, कहाँ ही हो? लाओ दे दो खनवा खाई ली मोटका। का है बूढ़ा, का गोहरावत हो? महान ही हो? नहीं बच्चा, महान नाई हन। कहत रहन कि लाओ खनवा खाई ली, तुही तो कही रहा कि एक एक दिन सबके हम खायो। तो आज तोहरे वसरी है, आज पहला दिन है, तो लाओ दे दो खनवा खाई ली, और का। बूढ़ा, हम तो खनवा दुइये मनई संती बनाए ना होई, खाई गए, हमहू खाई ले, आगे कहबे नहीं करे ना, तो हम ना खाती, तुम दे देते, तो देर में आइबे करे, तो हम का करी, खनवा तो खत्म होइगा, जा मझिरम खाई लो। मने बच्चा, तू जानत रही कि आज तोहन मौसरिया है, तो तू कैसे बनाई कि खत्म होइगा? हमार संतिया नहीं बनाई रहा? हमरे ध्यान नहीं रहा, ई तोहार संतिया नहीं बनाए, जाओ तू आज मझिरम खाई लो, काल हम बनाए देब, खाई लो। जाई बहिनी, जाई देखी, मझिला मइहाँ, उन्हें देहे खाई ली, का करी? अरे अब ऐसे दुआरी दुआरी भटकब, दे दिहन आपन सब धन हिस्सा, तो अब यही में सब करिहें। ऐसे बहिनी, बाटे हन, आराम है, साग भात बनाई ली, खाई ली, ना तो एक मार रहा तो दुनिया भर खाना बनाए पड़त है और बैठे छुट्टी नहीं मिलत है। बनाई ली, दुई मनई बनावे खाए, और फिर तो पूरा दिन सब प्यारे रहे के बैठी रहबे आराम से कि का करही खाए। ललका ओ ललका, का बनाई हो? हमरो संतिया बनाई लियो, हमहू दे दियो खाई लेबे। ए अम्मा, आज तो बड़की जिज्जिन तोहारो सरिया रहा, तो हम काहे दे दी खाई लियो? जाओ नहीं खाओ, हम कोई संती नहीं बनाए हैं, आज साग भात खाली बनाई थे दुई मनई संती। अरे हमार संती कोई बनौते नाई, ये सब बनावत ही कि फदलाते नाई है, बहाई नाई जात है। खाली दुइये मनई संती बनत है, हमरे में रही तो सबे तो बहावत रही, यही में बनावत रही कि फदलाई जा रहा, बहाई जा रहा, कुड़नी एकदम जात रहा। नाई तब का करी, बहाई दी, सैगर सैगर बनाए बनाए बहाई। अरे दुई मनई संती बनाए हैं नाप के हम, सैगर नाई बनाए हैं। आज तोहर बड़की जिज्जी में ओसरी आ जाओ नहीं खाओ, नाई तो जाओ छोटकम खाई लो, काल हमरे में खाई लो। जाई बहिनी, जाई देखी छोटका मइहाँ, अब हम्मे दुआरे दुआरे ऐसे भटके खाए। बूढ़ा टूढ़ा आए रही जान रही ने हम खाना दे देबे। अरे खाना नहीं तो बहिनी कुल दी थे, खाना वाना हम इन्हें न देब बनाए कहियो। अपना खाई ली बगल होई, इन्हें खाना देबे। एक मरहन तो इतना दिन बनाए बनाए दिहन तो बाटिहन तब हो देबे इन्हें। बैठ तोरे गंजा में तेल लगाए दी, ताकि पता नहीं बरवा जाम जाए। गंजा गंजा हो, बरवे नहीं जामत है। अरे तेल लगाए से बरवा जामी अम्मा, तेल लगाए से बरवा न जामी, जब गंजहान तब गंजहाए रहबे। छोड़ दो, जाई खेली हम, और तेल वेल ना लगाओ। बैठो, तू का गरमिया पकड़े, लगाए दी तेलवा, पता नहीं इधर उधर कहूँ थोड़ बहुत बरवे जाम जाए। छोटका, खाना बनाई, ला दो खाई ली हमहूँ। ए अम्मा, तो का बड़की जीजी मौसा जी रहा तो उनके नाई खाई? नाई गए रहन ओकरे लगा, तब वो कहते कि हम दुइये मनई संतिया बनाए ना, खाई पी ली हम, खतम होइगा, हमें तोहार यादे नहीं रहा। जावा जी ललकम खाई लो, चाहे छोटकम खाई लो, तो फिर काल हमरे में खाई लिहो। तो आज तोहरे में खाई ले, तब काल खाई लेबे उनके सबके। आज हम खाना ना बनइबे, आज अपना लड़का के बहिन तेल वेल लगाई थे, काम करी थे, अब खाना बनइबे संझा के रे। अरे अम्मा, दलिया भत्ता तो बनाई रहा सुबह, यहाँ दिहु रहा, हम खाएन नहा। गरमिया गाड़ी, तो चुप रहो। तुम्हें बसिया भतवा ढेर ना खाइस रहा, रतिया का खाना, लेकिन नाई बनाए हैं।